युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया। हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया। जागा है अवध का भाग जी, जागा है अवध का भाग जी, घर घर भगवा लहरा गया। वाह भौजी वाह, बहुत बढ़िया गाना तोहरे सब गायू, मारू जिउ खुश कइ दिहू। अरे भैया, आज सब यही कुल चलत बाटे। अब अयोध्या जी के किनारे का हमरे सब होई तो हमरे सब ना गाई तब के गाई? लेकिन भैया, कहे के नाई चाही ना, होत सबेरे गयन ही स्नान घाट पे नहाए के आयन दादा। ए मोरी माई हो, गर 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 कांपी के तुमसे काऊ कही। दादा रे बाप, हनुमानगढ़ी सीढ़िया पर हम चढ़ी नाई पाई, हम्मे ई शुक्र मनाओ कि झिनकू बप्पा ई टेका के लइके गए, प्रसाद वरसाद चढ़वाइन है। जीजी, मानो चाहे ना मानो, घरा के बरहौ व्यंजन बेकार है यह भौरी और चोखा के आगे। हाँ जीजी, जवन सुख आनंद यहाँ मिलत है ना श्री रामचंद्र जी के नगरी में, उ कहूँ नाई मिलत जीजी। यही से तो कहित बाटे कि घूमे टहरे मेला बजारे कम जाओ, लेकिन देवी देवता के स्थान पर जरूर चला जाओ, मन के बहुत शांति मिलत है, बहुत खुशहाली मिलत है और बहुत सुकून मिलत है बहिनी हो। लेकिन भौजी, एक बात है, यह सुकून महिया ना, अब एक बात कह दिया तो तहार सुकून चला जाई, लेकिन हम नाई कहब। कौन बात सुखी भैया? रहइ दियो भौजी, काव कही, लिट्टी चोखा बहुत बढ़िया बनाई हुआ, राम दिया उंगरिया चाटी ढारी था हम। सुखे भैया, दुई भौरी तनी कमई खायो, काहे से वहीं जान लियो पूरा चले के बाटे, छोटी छावनी, बड़ी छावनी, देवकाली ओकाली घूमे के बाटे। ऐ जाओ भौजी, हम यहाँ के जान लियो फास्ट फूड कुछ खाते ही नाई है। चाउमीन, बर्गर, पिज्जा, टिक्की, समोसा और चाय पकौड़ा कुछ नहीं खाइत है। जान लो बिल्कुल हम शुद्ध खाना खाइत है घर का। यही के मारा हम सतुआ, भूजा, पिसान, चूरा और दही और भेली कुल बान्ह के लइके चलेन बाटे। लेकिन झिनकू बप्पा नाई देखाते, कहाँ चला गए? कहिन तू चलो, और हम आइत बाटे, वनका हम भौरियो निकाल के धई दिहन। यही के नाते भौजी कहत रहन, तू ना पूछो ना, पे बताई दियब ना, तो बस वहाँ टेंशन होई जाई। कौन बात रहा सुखे भैया, बताओ ई। अरे भौजी, ई कुकुर कहाँ भूकत है? लागत है यहाँ कहूँ। देखो भौजी, रखावा किहौ नाई, बानर और कुकुर, दो चीज तो जान लो, नोच खाई है सब चीज। लेकिन भैया, उ बताओ, झिनकू बप्पा कहाँ रह गए? तनी फोन लगाउते, औते गरमे गरम चार ठो अनहु खाए लेते। अब भौजी, काव बताई, हम्मे जान पुरबहौ आ हई, वही कहूँ देवकाली ओकाली के लगा हई, तो वहीं बाटी, रिश्तेदार उश्तेदारी में कहूँ, हमें जान वहीं गए है वह। अरे हे भैया, ऐसा न कहा, ऐसा न कहा हे भैया, सुखे हे। सुनो भैया, ऐसा न कहा, हमार जियरा लागी नाई। हाँ, हम तो जानत रहनी कि कौनो धर्म के स्थान पर आ है, तो झिनकू बप्पा ऐसा धोखा नाई दे हैं हमें। तो ठीक है भौजी, नाई कहित है। अरे यस, तोहरे सबसे नाई रहाइस रहा, तनी बार इंतजार कइ लिहे होते हमरो, आय? तो सथवे बैठ के खावा जात है। बस यतने में कि तुहे देख कर राम दे बताई, हमार गोड़वा के अगिया लागे, मुड़वा जाए बुझान है। हाँ, कहाँ रहे हो तुम? कहाँ रहे हो? तुहार यस जमानी उछाल मारे है। अरे यार, अयोध्या जी में आए हो, धर्म करम करे आए हो, ये कुल का का तू सोची करत हो आए? अरे कम से कम ये है तो सुधरी रहो, आपन जाहिलपन ना दिखाओ। हमें कुल पता है, लेकिन तू कहाँ रहे हो, सही सही बताई दियो। भौजी वहीं रहा होइहैं, जहाँ सेनुर टिकुली बिकात रहा होई, वही दुकानी बैठ रहे होइहैं। हम इनसे 50 दफा कहित है कि भैया हो, अगर मेला ठेला जाओ, बार बाजारे जाओ ये, तो बिसात खाना के दुकानी से दूर रहो, लेकिन नाई, ये वही सिंगार महल महल जइहैं। और जबकि ये कुछ नाई हमारे खरती कबो लइके होते कि कुछ लइके आवे। अरे हम इहे लांछन छोड़ावे के मारे तो गए रहन कि देखी कुछ नीक टिकुली उकुली आए हुए नए डिजाइन के, तो लइ ली एक आध पत्ता। तो लिहो। तो नीक नाई मिला ना, तोहरे जोगे बाजारी में कुछ हइये नाई है यार। सुनियो भौजी, लिए के ना पड़े, यही मारा कहत है तोहरे जोगे कुछ बाजारी में हइये नाई है। हाँ। अरे ए सुखवा ए, सारे में मारब चाल आता बे। हाँ, सुने के यहूँ आओ झगड़ा लगाओ, कम से कम यह तो शांत रहो। मरबो कैसे नहीं, हाथ गोड़ तो तहार चलते ही रहत है, चलत न रहत तो कैसे यह दिहे से वह दिहे, वह दिहे से वह दिहे, कैसे पहुँच जाते हो, कैसे यहाँ उनके नैहरे, उनके ससुरारी तक पहुँच जाते हो? चले भाई मारे, बस इतने कहे कि चुप्पई मारे आई, बहुत नियक स्थान पर आई, बस जान लियो झिनकू बप्पा, नहीं तो अब देखते हम तहार करनी बनाई दे। और बैठ जाओ चुप्पे से खाई लो, साथे साथे चले का है, कहूँ यक्को पराग आगे पाछे हुए के नहीं है। अच्छा बड़े जने कलुआ कहाँ रह गए, तोहरे साथ में गा है? वो इनके साथे रह के बिगड़ गवा, देखा तो आज इनसे काव काव करत है। नहीं, नहीं, दुनिया में जे जे बिगड़ गए ते हमरे वजह से बिगड़ गए, और जे बन गए ते सुखे के वजह से बन गए, यह तो। निरहू भैया देखो, हमें बीच में ना सानो, हम यही से नाई आवत रहे, लेकिन भौजी कही नाई, "चलो, चलो भैया, चलो," तो हम चला आयन। और दूसरी बात यो रही कि हम रहब तो भौजी औजी का रखवारी करब, सुरक्षित रहिहैं। का ओ कहे? तै अपने भौजी के रखवारी करबे? काहे, तोका अपने भौजी पे शक है का बे? रखावे के जरूरत है उन्हें? सुखे भैया, इनके बात के बुरा ना माने, जैसे अपना है तैसे सबका जानत है। म्याऊं, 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 म्याऊं करत है। अच्छा, ये बड़की जिज्जी है, चुपाई मारे रहो। वो देखो, मनई कैसन टकर टकर ताकत है एहलंगिया। एक ठू मनई हो जौन ललका टिकटिया पहिरे है, वो तो एहलंगिया से नजरिया नहीं हटावत हमार जिज्जी। अरे पूछ ले के नहीं, बेचारा भुखान हो, खाना देखत हुए, तुम्हें लागत है, तुम्हें देखत है। थोड़े दुखन नाई बोला जात हो, यही करनी तहार है, तबे बोला जात हो। हमरो जानत रहन कि बहुत बेकार है बड़की जिज्जी, लेकिन नाई, बहुत नीक करत ही जौन तुम्हें हरदम धई के दाढ़े रहत ही। अच्छा बैठो और खाना खा लियो, जानो कुछ बोली तो नहीं, लेकिन घरे जब चले हुई तब तोहार हम बताई। बड़के पप्पा, तू भागी आयो रहा? ससुर नहीं के पेहटा भरे खाओ, तू वीडियो में देखात रहे हो यार, और देखन ते नहीं दिखाई पड़े, हम तो जाने ते लौट गए होबे, तो हम चलाए चुपाई मारे। और तै कहाँ रहे रे कलुआ? बड़की अम्मा ने बड़के पप्पा से पूछ लियो, जहाँ वही रहता हम और रहन। वही अब बताइए हम कहाँ गए रहन, गए रहन कहूँ नैन मटक्का करे। बड़के पप्पा बताई दी। कावन से पूछत है रे, बताओ, बताओ कहाँ गए रहे? हम्मे ना डांटो, हाँ नहीं कर। हो, वही किनारवा सरजू घटवा पर, जहाँ कुल मेहररुआ नहाती ढेर कुल, वहीं एनहु खड़ा होइके ताकत रहे। अबे सारे, काव कहती रे? हम उ नाई ताकत रहन, तू जौन तै समझती। हम जौन नैया चलत रही सरजू जी मा, उ ताकत रहन, समझे? अबे ऐसे पतरे उतरे उठाई जाए, कहूँ अंते बैठ के खाई ली। नहीं, ना सारे लगाए बजाए दिए तो यूं हुए हाल हो जाए, जौन गउँवा में होता है।